देख, माई, ताना मारत है, ताना मारत ही। हाँ? फालतू जौन तो काहे तू बोलत हो के हो? फोन लगाई अपने सखी के, नीलमी से मिले बहुत दिने होइ गया, अब तो मिल लेई। 20, 20। हेलो, हाँ नीलम, और बताओ कैसे है? तो एकदम बेकार होइ गए, पहले वाले जैसे अब नाहीं रह गए। पहले हमार सहेली तो बताओ, तो पक्की सहेली रहे, कितनी नीक रहे, बात व्यवहार इतना अच्छा रहा, कमी नाहीं केहू। इतना दिन आए होइ गया, मिले नहीं आई हो। कहिया अइबू? चल अच्छा ठीक बा, इंतजार करत है। अरे जानत हो, तहार भौजी काम करवावत ही? पगलान है का रे? हमार भौजी एको काम नाहीं करवउतिन, खाई थरिये तक नाहीं धोई। अरे तब का हमार भौजाई इतनी नीक बा ना, का बताई। का भाभी? आई रख भाई, करत है। का भाभी? केकर फोनवा रहा बड़े निक से बतिया? अरे हमरे सहेली के रहा, बैठे। अच्छा, बैठी। कपड़ो धोई ना उमा। तोहार कपड़वा हम धोई? तो का भा धोई देबू? दो चार दिन धोए, बहुत धोए। हाँ। और किचन में बर्तन बाटे, जा माज ने आवा, हम जात है बाजारे। अरे हम बर्तन माजे, तोहरे लाज नाहीं लागत अटे जवन हो गई। इतना दिन से बैठ के आई हो 75 लड़के ले खाए, और लाज लागे, एक दिन बाजारे चली जात है, माज देबू त का हो जाए? आ तू भौजाई होई कैसे हमें ताना मारबू हरदम जवन हो गई? अरे दो चार दिन रहतू त कहित हाँ बिट्टी आई हैं, बिट्टी आई हैं। बिट्टी 2 महीने से आई है, बैठ खात हैं, जाए। ए भौजी, एक बात सुन ले, 2 महीने से आई है, अबे 2 महीने रहब, अपने भैया के राखी बांध लेब, इतना ले लेब तब जा, हम जाए वाली नहीं है। भैया तोहार गहन परदेस, राखी बांध लेबू, अबे जब अइहीं तब आऊ। और तू कैसे इतना लड़त हऊ हमसे? हम लड़त ना है रानी, हमरे रिस लाग बाटे। तो हम काम ना करब ना, हम काम करब तोहार दुनू लड़किन गाय दूध पूरा पी ले गए, हाँ। ओकरे बाद तोहू खात हो, और जात है बाजारे रसिया कहत है बर्तन माज लिया, तो सुनते ही नहीं बाटू, खाली गाय हो घरे घरे देश भरे हाल चाल बुझबू, बस और कुछ न करबू। अपने माई से बताई दे, जौन गचर गचर लड़त हऊ ना, दतवा के अंदर डाल देही, समझो? माई से बताई देबू। तो कहो भौजी, बतावा तू, ननद आवत ही नहीं, 2 महीना भी बैठ के खाए, आराम से रहे, तू कैसन हमरे पीछे पड़ी रहत हो? जब से तोहरे लड़कन छुट्टी भव, तब से तू आई बाटू, और कतौ बियाहे गौने में जाए लागब, कहब कुछ कह दे, तबो तोहार इतना बड़ा मुंह फुलिया, एक काम नहीं करे चाहतू। और ई बैठ के खात हो, रंग रंग रोज ठंडा मंगाइबू, समोसा मंगाइबू, नमकीन मंगाइबू। अरे राम रे, ठंडा मार चार ठो लड़कियां हन, उन्हन के ना देतू, अपने गपक बहाई देतू। अब तू ठंडा समोसा आखी कबो नैहर में देखे के पाऊ ना। जब से यहाँ आऊ, हमरा भाई के कमाई जब जितना कमा देबा, कुल गचर गचर खाई आवत हो, बोले से पीछे रहबू ना। तोहरे माई धिया से तटबई न करे, हम का खाबै? माई धिया से ना आटे, हमरे माई यस रहा जौन टिक गया हुई है। तब वो माई हमार कहा जाए दे भैया, गरीब एक लड़की है, हम दहेज न लेबै, जाए दो इससे बियाह कर। हमरे माई बाप यस रहा जौन चली आऊ है, ठेकान न लागत एको दिन। तोहे रहतू का अपने भैया? हाँ, हमरे भैया के लाडली बहन तो रहबै की है। हमें तो लागत दुल्हनियो बन के रहवइये रहो। अरे राम रे, आए तोहरे लाज ना आवे, तो तोहरे भैया के पूछते ही नहीं आए रहा। रुरुआत रहन, बियाहवे नहीं आए होत। अरे लाखों में एक हमार भाई बा, कैसे क्यों नहीं पूछत? सोचू कैसे बियाह हो जाए, हरदी लग जाए, नहीं मरे बादे हरदी लागत। जानत हो जितनी चचड़िन हऊ ना, हम बियाह ना करे दे, जवन घर में कही तो वही चलत है। इतनी पुजाए हऊ नैहरे माई के घरे में जवन कहा थिन उहै चलत है। करतब न सहूर, मलकियाना ऊपर जताए। तू लड़बू हमसे ऐसे? नहीं लड़ब ना, तोहर डर लाग हमका। हम काम ना करब, बताई देत हई। अब है अपने भाई के लगे फोन करब, अगर भैया हमार कही ना कि बताई कुल भौजी, भौजी ऐसे कुल लड़त ही ना हमसे, अब हम चली जाब, हम रहबे न करब हियाँ। हम जात हई ना अपने माई से। हम ही ऐसे रहा, लुगा कपड़ा पाए जात हूँ, और ना भगाता जात हूँ, माई तोहर कमाई घरे है। हमरे भाई वही कमाई अब देते, नैहरे वाले कबो दिहे नहीं। बियाहे का आवत रही तो एक हुए परजौटी साड़ी दे दे, ले जो। परजौटी साड़ी हिलावत के ले चली आ, वो भी लाज नहीं आवत, बोलत हो गचर गचर जवन हो गई। बहुत ज्यादा ही बोलत तनी कहत के लजाए जाता। तोहार भाई, भतीजा, माई, धिया, सब जने मेरे खिचड़ी पे साड़ी आए, तुहे साल में पहिनबो, फिर आशा लगाए रहबो। कहिए खिचड़ी आए त हम पहिने, अब आई हो रखियो ढोवे। तोरे ने मंगतिन दिखाई दे का? हाँ? मंगतिन हवाई की हो? तोरे नैहरे से ना जात, हमार जब बाप कमाता, भाई कमाता, हमार माई देत, हम लेत आई। 2 महीने से आई हो, कहे ना चली जा तू। वो जौन हमार भाई राखी बांधे बिना साड़ी ले आए, वो ये लेके चली जाई, वही बिना आई बैठी बाटे। ए, मुँह थूको ना झुराता, गचर गचर लड़े चली जाता। हम चलते अपने माई से बताई, हम जाबो अब ना, हला मोबाइल ले ले, ला। ये भाई के हमार मोबाइल धरा ला, ले ले। मोबाइल ले ले, तार कुल दे देब हम। तनी हम रहब ना। ले तू नहीं के रहा। हाँ, थूक चटवावत है, लाज नहीं आवता। माई घरे बाटे, ये इतनी बढ़ गई है बोलत बोलत। बतावा, हमरे भाई शादी नाई भरा, हमार परिवार इतना अच्छे से रहेन, जब से ये घरे में आइन, मारिन एकदम नर्क मचाई दिए हैं। इना सोतिन के छोट हो। बताओ, एक कई ननद रहे, हमारी इज्जत नाई कर सकती। अबे हम अपने माई से बताई बा, चाहे जवन हो जाए। बतावा, ये सभे कुल माटी रोके ना, कुल पानी बही गे माटी, बरस देहस। लड़कियाँ हमार ना एको कहा करते ना, सुनते ना, रोके होते न काहे के बाहर। हे माई रे। का बहिनी? उनकर मन इतना बढ़ गवा बाटे जवन हो गई। हाँ, का कहिन है? हमें कहा था, 2 महीना से आइके बैठी हो, जाए के नाम नाहीं लेता हो। ऐसे कहिन तो, हाँ? हाँ, ऐसे कहा था, कहा था कि चलो तोहे काकी साड़ी उधारे दे दी, लेके जा तू, 2 महीना से आई हो, जात नाहीं हो, जा बर्तन माजा। इतना इनके तोहरे रहत भी इतना ही हमें सुनाई देत हैं। कहो बिटिया हमार आई बे, 4-6 महीना रहे जी, उबियाने खुबियाने अपने नैहरे बा, काहे के इनके मूड़े बा, का ऐसे बोलत हैं? ऐसे ही हमें हरदम डांट, कतौ कहीं जा बर्तन माज लो, कतौ कहीं जा चूल्हा सहित ला। माई हम तोसी बतावत ना रे, हमके जाइन महतारी के हमरे तकलीफ होई, लेकिन ये हरदम हमें कामे काम अढ़वत रहत ही, जवन हो गई। कामे काम अढ़वत हईन का? अबे हम जियत हई ने, अबे उनके में थोड़ा हुआ, उनकर कमाई थोड़ा लेके जाबू। अबे हमरे मावत हऊ, हम जियत हई, हमार, अबे तोहर माई बाप जियत है ना, जितना दिन कहा है, मन कहा है, उतना दिन रहा। जब मन कहा है, तब तू आवा, जब मन कहा है, तब तू जा। कुल तो कुल माई कहा था, तोहर लड़किया गाय कुल दूध धरा रहा, कुल पी ले गए। इहे कुल कहबे करी, भौजाई हैं। बतावा, जे सुने बाई ना कहे लागत, एकरे घरा कुछ आटत नाई ससुरम, तबे आई कि यही ब्याह, तबे भौजाई इतना ताना मारत बाटे, जवन हो गई। भौजइया मैं जन कुछ आँखी देखे ना आए बे। कुछ नहीं देखे हैं। कहते हैं समोसा खात हूँ, ठंडा पियत हूँ, कुल हमारे आदमी लिए लिए देत। अब बतावा, हम भाई कमाई खात है, माई, जब तक तू माई बाबू हो, तोहर कमाई खाब ना। और का? एके से इतना हमें सुनावत है, ने के है घर सुनावे वाली? का कही, कुछ आँखी देखे ना, वैसे एकर मजन भौजइया करत का करे ऐसे करते हो, देखा बियाहे माट ना पर जौटी होई साड़ी दे देहन लेके जा। तू तो कहाँ से चला कि इज्जत ढाक दू हो उनका। तुम्हार दुल्हन इतना पाए कुल खरीद खरीद भाई दे है समार। ये हमसे ऐसे ऐसे लड़त हैं। का कही कहत थई ना, कुछ आँखी देखे ना आए हैं, कतौ दूधे भी ना उठकी ही, कतौ खाए भी ना उठकी ही। अब बतावा, एक दुइये महीने तो है आए ना आए, भाई फूलत है, कब चली जाए, कब चली जाए। अब उनसे हम चल के मिलत है ना, अब पहले बेटवा आवा, उसे पूछ ले। हाँ, ओई दिन वही काम कह दे ना, रखिए बांध के जा, 2 महीने राखी ना, हमें लगत इस जरत है कि कब से ये चली जाए, जवन हो गई। हाँ, हाँ। माई हम कहत ही तू भैया से पूछ, अगर माई तोहरो सक मन होई, तुहू सक अंदर तकलीफ होई, हम बाई हम आज का आजे चली जाब, हम रहबे न करब यहीं। अरे बिटिया, हमार तू बिटिया हो, हमें तकलीफ होए? अब ऐसे है ना, ऐसे सुनाई भौजी हरदम के रहे बतावा, हमें बहुत तकलीफ होत उनके बात की माई, बहुत तकलीफ आज हमें बा। इतना तो हमारा आदमी भले नाई कमात, घरे बैठे रहता, कभो हमें नाई सुनाव, जितना एक कहीं नाई आज हमें। हम महतारी है, भाई जियत है ना, उनकी बात तू का लेहे हऊ? वो कहत हईन तू चली जाबू, अबे हम बाटी, हम जियत हई, हम जवन कहब तवन करबू, तू उनके मन तोहरे सपना ते आई त माई, नहीं जौन दिन एकर राज चले ना, हम ये दुआरे कभो अउबे नहीं करबे। तू कहा जा पूछ ला भैया से, जा निपटाई ला, नहीं तब हम आज काजे चली जाब, अपन भतार बोलाई, हम रहब नहीं, नहीं अब, अब हमार मूड एकदम कंटाल गवा बा। न तू कहबू न बाबू कहीं, ये कुतुर कुतुर बोलत हिन जवन हुआ, एंकर मोर रोकवार के उबा नहीं। ए बिटिया, ऐसन जिन करा, बोलाए के जिन जा, वादा पातिस काजे से जाऊ। वो हम भैया से भाई कहत हई ना, भैया बाहर पूछी ही ना, के बनत ही नो कहई बिना। हाँ, चला पूछे, हम जानित नहीं कुछ। जैसे हमार बेइज्जत की ना, वैसे उन्हों बेइज्जत करा, हम कुछ जानित नहीं। चला, चला, चलता ही ना। कहीं ना आवत ही। चला, पहले बेटवा गोलाई पूछी, इतना इनकर मन बढ़ गए बा। अब आजकल भौजाई जवन बाटी ना, ननद के देखे इतना अपाढ़ कई देत हईन, इतना अपाढ़ कई देत हईन, जे ये ननद रहई न नैहरे। उख मजई के है हईन जब समार बिटिया। हे बिट्टी, हियाँ आवा। का माई? हला भैया के फोन लगावा, देखी का कहत हन। का पता ओनहु न ऐसे चढ़ाई दिए हुई भैया के बम कई लगाई। नाई लगावा फोनवा, हम बतियाई, देखी का कहत हन, बम की कैसे। लगाई देत हई फोन ना। ला घंटी जाता। हाँ, हेलो। हेलो, हाँ माई, का बात हो, बोला, ये ड्यूटी पे आए रहे? अरे बेटवा, बाटा भले ना? हाँ, भले बाटी, बोलबू, बड़ा अचानक फोन करू, हरदम साझे करत रहू, का बात हो? इहे बात हौ बेटवा, तोहार दीदी आई हईन, 2 महीना होई गे, तोहार मेहरारू रोज रच्चा मचाए बा, कहत कब जाबू, कब जाबू। आखिर अबई हम जीतई हई, तू सभे तैयार है आई दाई बिदाई देवई बिना, काहे तोहार मेहरारू इतना तूफान मचाए बा? का कहत है, बतैबी? कहत बा त इही लागे चली जा, तोहार बेटवा त कुल दूध पीने आवत बा, तोहार लड़किया लेके जुटी है, ऊ है, जा यहाँ से चली जा, रहाइस ना आइबे। तनिका ओके बोलाए, फोनवा देता कि हम चले आई। बेटवा तू चला ही अउता त ठीक रहा, बहिनी रुकी हईन, कहत हईन भैया आई जइहीं, राखी ओखी बांध लेब तब जाब हम। चल हम ठीक है, आजे गाड़ी पकड़त है, उनके आके मना कई देब। चला बेटवा, ठीक हउवे, लेकिन अपने मेहरारुआ के डांट दाब लगावा, काहे ऐसे बोलत है? तनी तू बतिया देखा। हाँ बहिनी, बोल। हाँ। भैया बतावा, तू हमें केतना मानत रहा, लेकिन नहीं भौजी ना, भौजी हमें 2 महीना का आए बा, हमार दू जनम कइ आए बाटे। आवे तो पहले हमें लगत, हम भौजी के बतावत है तोके, हम जितना मानत है का मानब कब हो, ये का उनकरे नाते? भैया, ये भौजी ना कहत रही ना, पहले जैसे वाली भौजी नाहीं रहि गई। बतावा, बियाहे का आई रहीन, वही परजौटी साड़ी लइके आई रहीन, उनकर बतावा लाज तोपे के नाते केतना मनई कुल मुँह देखौनी दे रहे, तबो मम्मी सब वापस कइ के अपने कुल गहना गुरिया पहिनाइ दी। आज हमें अइसन अइसन बात बोलत हइन भैया, कहत हइन एक दू ठे साड़ी दे दी, लइ चली जा। ते कुल बात छोड़, आजे से आजे के हम गाड़ी पकड़ के हम पूरा आवत है, तब उनकर वहीं कसर निकारत है, सामने के सामना बात होए तब मजा आए। भैया तू आवा, जितना हमें बेइज्जत किए ना, उन्हों बेइज्जत करा तू, आवा। ठीक, ठीक, अब चल रख। भैया रखा। रख, हम चलत है काम करे। हाँ, नमस्ते भैया। खुश रहो। अब भैया आवत है ना, अब उनकर पता चले। हाँ, हाँ। बड़ी उकमजिन हौ, ऐसे नाहीं देख पावत ना, ना, लेकिन ऐसे हर भौजाई नाहीं हैं। हमरउ भौजाई बाटिन हाथे पे लेहरात है, जब से आई हौ तब से भन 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 भन। अरे माई, रान पड़ोसी के चढ़ावत नाहीं का भौजी के? कौनो चलावे के नाहीं, देख तू हमें ना। लगे कुल चढ़ावत ही नहीं का, ऐसे ऐसे बाजा करते हैं। उहे तब, कतौ हर दपक, कतौ हर दपक, हरदम काने फूसी लाग रहत ही। छोटका भाई के बोलाई का? बोलउतू न। उन्हीं सुनवाई, अबे तो भैया का आवे में टाइम लागे। बोलावा चटबा तो न हो, अब कहीं तब एकर मना पछरे। हाँ, रुका, हम भैया के बोलावत है जवन हो। बोलावा, बोलावा, हम का बताई, हमरे जियत बे तनी नौबत हमार पतोह फाने है, हमरे बिटिया के रहाइस नाई बे। तकला बनवाए के बादो सरवा गर्मी ना आवे, दिमाग खराब बा। ए माई, आ गया भैया, छोटका थे आवत हैं, तू घर में झूठे चली जात हो। अरे बेटवा, तोहार भौजाई जवन बा, तनी नरक मचाए, हमरे बिटिया के रहाई ना देता। कचर कचर बाजत है ऊपर चढ़ चढ़ के। कहाँ बाटे? अब घर में बाटे, 1 घंटा लड़ी है, कहत बाटे कहिया जाबू, है दू ठो लुगा धरे है, लेके चली जा, बेटवा तोहार दूध पिनावत बा। आई है थरिया खाई खाई छिटकावत हौ, हम जात है बाजारे है, खाना बनाना है, पानी बनाना है, बर्तन माजना है, बतावा। अच्छा भैया बतावा, वो नबई नई नई आई हैं, हमें कहत हैं तू जा बर्तन माजा, हम जात है बाजारे। यो के जा बुला लियो तब बात फरिया है। हाँ, बुलाई लिया आवत है। हाँ, हमें ठीक है, कवन डर बाटे? ठीक बा, जा बुला लियो। बात बेइज्जत करत जा, जैसे हमें किए हैं। तई उन्हें निक से समझाए दे, ससुरैतिन बिटिया होइ जात हिन, तो उसे जवाब ना लगाई जात। सही कहत हो। हाँ, अब हमार बिटिया आई बाटे उहाँ से जरी पाक, आ 2 महीना बाद तनकी आराम करे आइबे, तो ओके I हन ठोकसन दे। ठीक बा, बुलावा, बताई। हाँ। बकायदे आई। आवत हईन, आवत हईन इनका। आवा, अब जवन कहे रहू ना, अब कहा हमरे माई भाई सामने, अब तोहर जबरिया तो खींच लेही, तू बहुत अकेले पाई के कैसन रे बहन, बहुत परेशान करे हो तू। तोहरे बहन का हम परेशान के आई हो, तोही ना कमात, हमरे नहु कमात हन जाना, ज्यादा से रोब जिन झारा ना त अलगे हो जाबे। अलगे हो जाबू? और का? जब तोहार सुनही तब अलगाई जाबू ने। पता न कवन संस्कार अपने बहन बिटिया सिखाए बाटा, यही से आग गड़ी बाटे, ससुर जाए के नावे ना लेते। दुनिया बिटिया बहन अपने अपने घरे परी हन कि नैहरन छाए तो बाटे। कमाई खियावत हो तोहे भारी भारी हन। अरे कमाई खात हन। जैसे एकर भाईवा नाई पूछते ना, वैसे दूसरा के समझे। हमार भाई ना बहुत नीक है, लायक है। हाँ, लायक हन, है ही हन। घर दुआर बनवावे के बाटे कि जब बियाह के धाई दोंग द, धाई बिदाई करा, धाई इनकर साउर बियाह संभारा, यही भरे खोए कुछ देख माई, बाती बाती में ताना मारत है, आगे हमारी पढ़े, हमरे सब लड़के बच्चे पढ़ी लिखी के नहीं के रोज पढ़े महीना भरे में 10 चक्कर मारे, तोसे ऐसे कौन दिक्कत बा तोहे? हमने बाटी नौकरी लिए, तू फालतू में का करे तोहार? इनके पीछे हर महीने में 10,000 हमार चला जाता। एक लड़कन कर बेराम होइ गया, चला गा। तू देत हऊ, माई पूछ, ये देत हई, बड़की माई बनत हई, तू हम देत ना है का अपने भाई के जिंदगी में कहन तब ही दुल्हनिया ही बन के रहू, का करे? ए, चुप मारा, बिल्कुल ऐसन जबान जिन उभारू, दुल्हनिया बने के रहा, तू का करे आई रहू? हम का करे आई रहे, तब इन्हीं पीछे सारा पैसा चला जात बाटे। हमरे लड़किन बच्चे का होता, इनका लड़के तो इंग्लिश मीडियम लिखाई दे हो, और दो हमरे बेटवा हैं प्राइमरी लिखाए बाटू। अब बस, सब बात के कई बात कहा। ले खाली खाना खाए। तू चुप रहा, तोहे जवन देखो तू जिन दहू। अब हमार बेटवा कमात हैं, जवन लागे, जवन घटे, जवन बढ़े, तवन हमार लड़किया करिही, हम बाटी करब। तू जिन कहो हमरे, लेकिन बिटिया के ऐसन ऐसन बात जिन कहो। ए देखा, बहुत अगर बोलही हमका ना, इनहु बने खियाए ना, इनहु बियाह गमन कई दे, अपन बने खियावे मेहरी लेके आवे। तू ना बनउबू खियावे रे, माई जांगर बाटे। तू जा नैहर देख ला, माई हमार बने खिया जा। जा माई नैहर लेहे जाओ पार्सल अपने घरे। उ तो हम लेहे जा, माई पेंशन आवता, इतना कुल बा, प्रॉपर्टी कुल आधा हमरे त बा माई के, तोहर का बा? लड़ैया हो गुचुर गुचुर। लड़त हईन, भाई कमाई पे जा लड़त अपने बूढ़ा के देखा, पहले सब आज लहू सारिन घर राख कइ दिया, तू टें टें करत रहत। अरे राम रे, देख, देख माई, ताना मारत है, देख ले। ताना मारत ही। हाँ? फालतू जो न तो काहे तू बोलत हो के हो? अरे इनकर बुढ़िया बेराम रह गई रहे, देखे सारिन सोवाए रहे। तू देखे गए रहू? हाँ। तू झूठ बोलत हऊ? झूठ का बोलत है? तू तो गए रहा बम्बई, सारिन सोवाए रहे, कहाँ भौजी आवा देख जा, बेइज्जती होत हमार। तो चली गई। मतलब मजा लेत हो फालतू में तू ओकर? मजा नहीं लेत है, जो नाही पुजावे। परत परत पे ओकर हरदम बोली बौछारी मारत हईन। दुलारे कइ के मन बढ़ाए बाटू ही छाए हईन, ससुरे जाए के नावे नहीं लेत है। छाए हईन त का भा, का भा छाए हईन? तो हम नहीं साथे फुर हो जा, यही ना खाना ना मिले अब। तोहे जौन काम करे बा, अपन काम करा, तू जा हटा है से, दिमाग जिन खराब करे, भाग जा। निकाल दे इनकर भैया जाए नहीं है। ऐसे जा अपना बता देत है, अपने उनसे ना बलवा ले, अलगाई जा, तो हम पता लग जाए। सुधर जा, वैसे कुटियाबू हीरा। सुधर जा भाई। मारे मुँह नोच लेबा, देख ले माई, देख लेबे का। नैहरे में सजी बाटे, जैसे लागत बाटे, ए नहीं दुल्हन है, हम ही बहिन बिटिया है। हाँ, तो तई गरीब घरे खाए तो ऐसे ही रहबे। हम अमीर बाप के बिटिया है, अमीर भाई के है, चल। आई है बहुत बोले। एकर बहुत मन बढ़ा बहुत मन बढ़ गया बा, सही कहा था।